कही तहन चला भूसवा ढोवाई ले। भूसा ढोब ना, करौले बानी सैया फेसियल। और फेसियल चाहिए? अब तो मार दे, अब तो हम अदबदा के ना जावत होए। का बना ट्रैक्टर वाला दाएं के गवा, सगरो दाएं डारेन हम, भूसा ढोर के रहि गा। हम कहन आइ जाई खेते, भूसा ढोर के बाटे। अब खेते तक नहीं देखानी नहिया कि आवे खेते चली आवे। भाई घर ही घुसरी होइहैं, कुछ करे थोरो बा उनका। हम तो हइये बाटन। चली देखी का करत हैं, आवे भूसा उसा ढोई ली। वही घर ही रहा घुसरी, बाली बीने कहा ही, अबहीं सगरो काम परा है। सुबेरे से ही गोहूँ काटे के चक्कर में मुँह सार लाल होइगा, जैसे लंगूड़ी बांदर। अबहीं ये देखाबे नहीं भइन, का जनी का करती हैं वही घर ही में। चली देखी कौन काम पछाड़े डारती हैं, कौन लड़िया टेले डारती हैं। अरे पटना के पाव जैब बलम जी, आरा के होठा लाली, कि मंगाई दा छपरा से चुनरिया छीट वाली, कि मंगाई दा छपरा से चुनरिया छीट वाली। केतना दिन से 35,000 का हमार लहंगा धरा है, लहंगा क ओढ़नी भी ना, हमार लहंगा खराब जात है, कुछ जनाई नहीं पड़ते कि लाई दिए। नींद लाग गया है बहुत तेज से। न चाय पी, न कौनो नाश्ता करे, खेते में झुराई गए। या आराम फरमावा जात है। हुआँ हम खेते में सुबेरे से मर जाइत हन, गोहूँ कटावे चक्कर में, हियाँ सोता परा बाटे। के बताई थिन के हम। यह देखो, कुंभकर्ण के बहिन ठारी हैं, दुनिया भर के गोहूँ चला गा कट के, भूसा ढोए गा, अपने भूसा परा बाटे, और हियाँ इनके सौता लाग बाटे। उठ रे, चलबी ना भूसवा ढोवे? ओहो, तहजिया कैसे मूड़ी लटक गए हैं। हे, उठ। ओहो, कैसे उठे? उठ रे, दादा का जनी का उखाड़ पूरे घर का। का चिल्लात हा? का बंगाड़ा गात हा तू? का भंगाड़ा गावत हा? भंगाड़ा गावत हा ना, हम तो कौन फटियाई गए, चिल्लात हा बैठ के? फटियाई गए। ट्रैक्टरा वाला काट के गवा गुम्हा, भूसवा ढोवे चले गया है। कोई डाइन हमार खोपड़ी उठावत है। फोड़ डाइस तू हैं? तू और के हम? हम तो सोत रहन त कब फोड़ डाइन? अरे हम तुम्हें उठावत रहन कि उठाओ कुंभकर्ण के बहिन ठारी ना, तू जल्दी उठ नहीं पावती हो। मारी मूड़ फूट गया यही माए। हम तो कुछ ले ना रहन तो कैसे मार देहेन? अरे तुहार खोपड़िया पूरा पथरे के भय है, जवन यही लड़ गए है खोपड़िया तुहार। छुओ ना, बहिन झारन है, खोए दीनों का। खोए दीनों का। चला भूसा ढोआओ चल के, हियाँ सुओ ना। हे रे, ओहो, उठो। नींद लागी है तो काने का उठ, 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 उठ चिल्लात हैं। भूसवा ना ढोआ जाए? भूसवा ढोआ हम ना जाबे। भूसा ढोआ ना जाबू? भूसा ढोआ काहे जाई? इतना जोर घाम होत बा। हाँ, हाँ, हमरे तो घाम लागत नहीं। चलो भूसवा ढोवाई लियो। हम ना जाबे। काहे ना जाबू तू भूसवा ढोवे? गेहूं काटब ना, करौले बानी सैया फेसियल। मारब एक तमाचा अब्बे तोहरे, फेसियल कराए हैं। मुंह देखो जैसे सोंधियारिन के फेसियल कराए हैं। चला अब वही मेकअप करन है, हम ना जाबे। अरे तोहरे मेकअप में लागे आगी, कही त हम चल भूसवा ढोवाई ले। भूसा ढोब ना, करौले बानी सैया फेसियल। और फेसियल चाहिए? अब तो मार दे, अब तो हम अदबदा के न जावत होए। अरे भगवान, चल भूसवा ढवाई दे, हाथ जोड़ी तेरे, चल भूसवा ढवाई दे, नहीं बरसात हो। हम भूसा ढोवे ना जावे। इतना महंग का मेकअप करेन है वहीं के। अब अच्छा, भूसवा? निमा करिया हो जाई। अब भूसवा? जाता ना ढोए ला। तू तो ऐसा करिया करिया हा, करिया हो जाबत पता ना चले। यही मेकअपवा पूरा ना करियठी करियठी है नहीं, हुआ बड़ी अब अथी। ना जावे। ए, हमहू बिरावे जानी थे। चलो भूसा। बहुत नहीं बिराता है इसका। दांत निकालता आगे जैसे सुअरिया के दुष्ट निकल रहा था। बड़ा सामने। बिरावे सहूर नहीं। तो जैसे कुकुर। हमारे खान बिराओ। बिराओ। अब बिराओ तो हम मुँह दिया तूर कही तान चलो भूसा ढोवाई हम ना भूसा ढो जा। अगर हमारी खान कई लेत हुआ तो भूसा ढोए चलब, नहीं तो हम ना चलब। अब काव पिछड़ गया, अब काव करे का है? देखो, बढ़िया से देखो। देखियो। हम बड़ा हमारे स्कूल में ई सब नहीं सिखावा जात रहा है। का करता? ये का बात है? अरे तो तोहरे स्कूल में सिखावा जात रहा होए। हमारे स्कूल में हाँ, ये करम जाती नहीं है। और का करे जाती हो? हम कैसे नहीं सीख ले हैं? हम वैसे सीख ले हैं नहीं। चलो भूसा ढोवाओ, चलो उठाओ। हम ना जाबे। अब आँख मरना के बीमारी लागी है, आँख मरना के। आँख मारे के बीमारी लागी, आँख सतर्क रखा है मैंने, कैसे कह लेबो तो चलबे। नहीं तो हमरे बस का नहीं, चलो भूसा ढोवाओ चल के अब। नहीं, हम ना जाबे भूसा। वही तो ना, चलो भूसा ढोवाओ चल के। एक शर्त पे चलबे। अब कवन शर्त लाग गए तोहरे? सुबेरे से हम मरत हन, उमा शर्त नहीं रखा किया तू। छाता तान के चले के परे, हम घामे में चल ना पाऊ। और जौन हम सुबेरे झुराना? तो तू झुराते ना, तू तो ऐसे लकड़ी है। बड़ा खैयल। अच्छा चलो, चलो। हाँ, छाता ले चले के परे। हाँ, चलो। हाँ, चलो। इनके धूप लागत, हमरे धूप ही नहीं लगता है। ये हुआ छाता वाली बनी है। चलो, आओ, जल्दी आओ, ढोए लीन जाए। अरे तुम छतवा देखे का ले हो? का करी छतवा? जो अब लावर निकरत या घामे का। पता न बोला। यो हुआ ऐश्वर्या राय की बहिन, तू ठहरी नहीं हुआ। देखत का ले जात हूँ। ऐश्वर्या राय की बहिन। हो, चश्मा भुलाए गए, लेके आई थी। अब चश्मवा का होए? वही का करे एक बार। जाओ लेके आओ तू। चश्मा लावे गए हैं हुआ, जान पाती हुआ। का बताई, ऐश्वर्या राय की बहिन ठहरी हैं, इनके धूप न लागे, चश्मा लगाए के जइहें। अरे हेलमेट लगाए लियो, न खोपड़िया दग जे होई धुपिया मा। पड़ी हुआ, हम मनई न होई। चलाओ, चलाओ आगे, आगे। हम नीक लागे? अरे अब उड़त या, चलाओ, चलाओ। आगे आगे चली, बगल बगल चलो, तबे तो ना लागे धूप। अच्छा चलाओ। बड़ी हुआ जाती हैं हुआ खेत। रुको, प्यास लगे, पहले पानी पी ली। अब तू ढकासी हो गई, तू तुरंत है घर से। कटैया सीझा ही नहीं, बगरदा हले। घर से निकली ना, इनका सूखा पकड़ ली। गरम गरम पानी है, फ्रिज के पानी तो रखो नहीं। लो, ये तसलवा में भर लियो, पी लियो। तो ज्यादा आए पनिया पेटवा में तोहरे। हाँ, हाँ, हाँ। बस कराऊ, चलाऊ। तो बगलिया बगलिया चलबे? हाँ, ना है तिनकी तोहरे धूप लागी जाए कहूँ। चलाओ। मुंह बनाए हैं। कहाँ ताने हो? अब का भवा? धूप लागत है, करिया होई गए। तनकिन भरे मा। नहीं। लियो, चलाओ। यस तानो, यस। हाँ, तोहरे लाग। हाँ, ऐसे रहो। चलो, अच्छा। वहाँ जाती हैं भूसा ढोए, ठाड़ी हैं डायरेक्टर। ठीक है। का लागत है रे घमवा? तो हम का करी? चलो अच्छा, अब तू। करिया होइ गएन कि नाही? रह जो, हम तनबे नहीं करब। रह जो, छाता न ले चलब हम। हम जाबे ना करब, धोइन। अरे चलो, भूसवा ढोई जाए। ना सही से। लियाओ, चलाओ। ऐसे ताना? हाँ, ऐसे। तब तो तोहार अम्मा कहिन कि हुआँ हमार बिटिया खेते बारी काम सब उफरी परत है, ये छाता लइके चली। जैसे नैहर में कूद कूद कर लेते ना, वैसे बढ़िया कूद कूद कर लेब। अरे चलो तू, ये तो हमार पटीदारी है ना। तोहार पटीदारी ना है, चलो आओ। बूढ़ा के पटीदारी। आओ, आओ, जल्दी जल्दी आओ। तू कहाँ तानत हा? हम वहीं रह जाए, तू लइके भाग रहा था। तो तू छाता नीचे वहाँ नहीं घुसरी रहती हो। पेड़ के तरे कहीं चला छाए छाए। एक काम करो, तू यहीं बैठो, यहीं बैठो। कैसे बैठी? यहीं बैठो। अबे मार दो तीन लपोटा, इमा कैसे घुसर के बैठबू? तू का टाइम बैठो? जौन तोरे धुपिया लाग जाती है। चला देखा था। ओहो, तो डारो हमार खोपड़ी पर। चलाओ। घामा लागत हो पीठी में। अबे हम अब ऐसा कहा हाथ करिया, वहाँ पीठ करिया होती है। अरे भगवान, ले पीठ ढाकन। अब मूड़ खुल गा। का ऐसा मुँह बनावत हो? तो गाँव गरी अब छपरा छाई रे। यस ताना यस, पीछे में न लागे, मूड़ में न लागे। चलो, चलो, तू भूसा ढोए जाती हो कि हुआँ तू फिल्म शूट करावे जाती हो, डायरेक्टर अब गोड़े पे धूप लागत ही है। लियाओ, गोड़े पे लगाई तान। अब सिगरू खोलेगा। इतने कस का ताना छो तू। लियाओ, चलाओ। पगलुआ आई दिन ये हमें भूसा ढोए जाती है। चलाओ, कटा जल्दी भूसा ढोआओ। आओ जल्दी जल्दी। आओ, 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 आओ जल्दी जल्दी, चलो। ला छाता हमें दे दियो। तू भरो, हम वहीं बैठी थे पेड़ के तरे। आ, ई भूसवा? भूसवा तू भरो, हम पेड़वा के तरे बैठी थी हम। चलाओ भूसा भराओ, एका धरो। हम ना भर पाओ, मने खजुआत है। तो तू काम करे आई हो फिर? तू भर दिया बा तो हम ले चलब बा। हमरो घाम लागत है, लाओ बताई। तू तो ऐसा करिया करिया भूत ऐसा हा। अरे भूसवा हम कही चलो भराओ ना चल के। हम भूसा भरावे ना, तू भूसा भरावे के ना कहा हा। तू कहे चला भूसा ढोए बा, तो तू भरा हम ढोई। तो भरावे कहे होता तुम भरौते। पल्ली उल्ली लाई हो ढोकते? हम कहाँ पल्ली लाइन? तो कथी में ले जाबू तू मुहामा? भूसवा ढोवे तू बला के लेके आ, तुम का जाने तो पल्लिया ना ले आ। ओहो। चलो, चलो तू। हमारे हाथे पर ये इतना बड़ा करिया भवा। हाँ, तू अंते भयन झर सी गई, तू उते धूप मा। मुरझुराई गए। चलो, चलो, तोरे ये अचार में भर दी, हाँ, चलो, लेके जाओ। ना ले जा पाओ भाई, सुनाओ, एक जुगाड़ बा मैं लगे। अब कवन जुगाड़ आई है जानता हो? नैकरे के तरह बनियाइन दबाई लियो और जितना भूसा हमार भर दी, जानता हो? एको अड़ाबो न करे। हमरे आराम से ले जा, ढोक धै आया। हमरे पेटवा में भरबे हो तू? और का? 3-4 किलो भूसा तो हम आबे करे। पगलाए वगलाई गए हो। इसे भर दिया बा यही महा। हम तो मुँह में ठूस दिए बा ऐसे अब हम। हमारे मुँह में तो हम आबो न करे ज्यादा। अब नाटक ना करो, जाओ पल्ली लेके आओ और भूसा भराओ। पल्ली लावे ना जाबे। चलो, ये भूसा भरो चल के, चलो। हम ना भरा। छाता उड़ी जाता है यही मा। रह दियो। हम ना तानब, तानबे ना करब। हमार चश्मा करिया होइगा। हम कुछ नहीं जानता, नहीं कि भूसा चलो ढोओ। ई छाता वाता ना ताना जाए, हमरो लागत है धूप। रह दियो। हमार चश्मा करिया हो जाता। ताना ही ना दिए भाई। चलो, का भूसा ढोओ, चल। भोंक दे वैसे। दैतियान पेड़ के तरह छाए मा। ई तो भूसवा हम कहीं ढोवाई ले रे। अब भाई के बच्चा हाथ ऊपर। पगलुआ आई दे है। भूसवा ढोई जाई ना ढोई जाई, तू का करे आई फिर हियाँ भूसा नहीं ढोए आई तो? ना, भूसवा ओसाई दी, जो गहुआ निकरे उठा लेते, भूसवा उड़ जाए। अरे भूसवा ओसावा जात है, भूसवा ओसावा जात है। अब तो हम ढोबे न करब। कैसे न ढोबू? कैसे न ढोबू? कैसे न ढोबू? भूसा कैसे न ढोबू? मार, मार, मतलब, मुँह तो पीछे हो जाए। भूसा कैसे न ढोबा जात है? हमारे है ना, अब हम ना ढोब, जाई थी। मर गए भूसा, भूसा हम ना ढोए, हम सुबह से गोहूँ काटे काटे मर गए, भूसा ढोए ना, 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 भूसा।